का जानी कहाँ रहि गए रहेउ, एतना देरी तक अगोरत रहेन है। नाई सोचे लेव कि आइन अपने दीदी किहाँ तो ज्यादा टाइम वाइम नाई पउतिन, जल्दी चली आवा करी मिले उले, हाँ? अरे ना गुस्सा हुआ, हम थोड़ी ना जानत रहेन है कि देर होइ जाई। का करी, बहुत जाम रहा रास्तवा में, आई नहीं मिलत रहा है। रहइ दियो, तू ऐसे हरदम करे लेव, जाने कि नाई? अगोरत अगोरत कचाई जाइत है ना भागी में, कब्बे से खड़ी है ना, अब आवे, अब आवे, कहू देख लेई तो हमरे दीदी जाई कह दी, तब नाई हमार दीदी हमें जनते नाई का करी। अरे सरवा, ई तो हम आए रहेन गुस्साई के पेड़ पे चढ़ के कूदे के, अब हमें फुलगेनवा आई मनावे। ए देखा, ई तो नया नया खेल शुरू होत बा। ई तो मौसी आइली आया। ई मौसी कैसे यहाँ जाने ले? ई बगिया घूमे आइल रहल है, तो लड़िका कौन बोलाइले आ? बेटा कल्लू, होशियार होई जा, होशियार। कूदा उदा ना, सुन ला बात कुल, ओकरे बाद कूदा। वैसे हूँ हम कूदे नाई आइल रहली है, हम तो अइली है फुलगेनवा के चक्कर में कि जा बाबा ऐसे कह के तो फुलगेनवा पीछे ले आई। यहाँ नया तमाशा चलत बा, हमें का मालूम रहल है। अच्छा बताओ, कहिया घरा आवत हिउ? बहुत जरूरी बाटे जानिउ, तू नाई रहतू तो नीक नाई लागत है घरा। जब चली अइबू तब्बे हमरे सुकून मिली, जान लियो, हमें सुकून नाई बाटे तोहरे बिना। हाँ। अरे तो का करी, कैसे चली आई घरा? बहुत जानत हो कि मजबूरी बाटे हमरे पास, तब्बो नाई समझत हो तू कुछ। अरे हम कुल समझित है, वो कुल समझित है। अरे तू टेंशन ना लियो और जल्दी से घरा आओ, चलो बात करी शादी खातिर, तोहरे घरे भेजी मम्मी कहिया। अरे तो पहिले सदिया कइ लेबो का? अपने मम्मी से बतिया चितिया करो, तब तक हमरे सदिया का, अपने सदिया के। और जब हम घरा चली आए तब होई सदिया। अबिन कौन एतना अकतई धइले बाटे? अरे नाही, जब तू घरा रहबू तो कुछ और बात रही, तब अम्मा अम्मा जइहें ना, तब देखिहें सुनिहें आखिर में, तब ठीक रही। देख लिहें तुहूँ के कितना नीक है, वैसे भी तुहें केउ पसंद नापसंद नाई कइ पाई, सब तुहें पसंद कइ लेई। सही कहत है लो ना, बहुत नीक लागित है। वाह रे मौसी वाह, लड़के करें तो लड़के मौसी ये खेला करत ही। खैर छोड़ो कल्लू बेटा, तुम्हें का करे के, तोहार सगे मौसी तो नाई हुए ना, ई तो ललका बड़की अम्मा के बहिन हुए। हे, तू बात कहीं नाई जाने हो? अरे बिना कहे कैसे जान, जब कहबू तबे तो जानब। अरे हमरे दीदी के गउँवा मा के एक ठो लड़िका हुए ना, ओकर नमवा है सुखे सुखे, ओका सब सुखे कहत है। हैं? हाँ, तब? तब का, तब उ हमें बहुत ताकत है, बहुत ताकत है। आए रहा घरा देखे हमें। अरे उनके सरऊ कखिया फोर देब, कैसे उनके हिम्मत भय तुहका ताके कहिया? हमरे सिवा केहू नाई ताक सकत तुहका। तुम इतना मुहात हो सही में। अरे मौसी, कौने पाले में पड़ा थी मौसी? हे, तब कहूँ ओका तू लाइन वाइन तो नाई दिए रही हुए? नहीं, नहीं, हम ओका लाइन दिए भाई, बक। नाई नीक लागत है, बूढ़ बूढ़ ऐस लागत है मुँह मुँह। का जानी कौनी मेर। आए रहा दीदी से कहत रहा तोहरे बहिनी के देखे आए ना। अच्छा, तब वो जवान होत तो दे दिए, तू का लेंगे? नहीं बे, तू तो हर बतिया का मजाक समझत है, नहीं के। नाही, नाही, वैसे मजाक करत रहेन। बेटा कल्लू को भले से ज्यादा हो गया, अब कूद जाओ। एक, दुई, तीन। अरे हुआ देखा, ई तो दखिनैया दीदी के बेटा हुआ हुआ है। अरे हुआ तो का करी, वो कौन मतलब बा? अरे नाही, घर ही में का हुआ लड़का बा, चला जाओ तू यहाँ से। अरे दादा, अब जेर हम जेर है। ए मौसी, उ के रहा तोरे सथवा मा? केहू नाई बाबू, कॉलेज का लड़का रहा है। तब चलो मौसी अब घर। चलो बाबू, चलो।